ई का बा? अब बाबू, तुइन तो कहे महतारी बाप का सेवा करे के चाही, इब न जात रहे जल छोड़े, हम आपे के ऊपर छोड़ दीन। अरे, तो तोका सेवा करे के कहे, पूजा करे के ना कहे। अरे। पैसा है नाहीं, मेहरारू का टिकिया, चाउमीन, बर्गर चाही। साला फालतू बियाह कैलीन। हम आपे खर्चा जौन आटे अटाई नहीं पावत ही, अब उनका लाली नहीं, उनहु चली खर्चा संभारी। और ना दे लाई के तो मुँह फुलाई लेइहैं। ए बाबू! आवा बेटवा। यहाँ आवा। अरे उतार लिया। कहते बाबू, हमका पैसा दे देते। का हो रे? अरे, वो 20 रुपये दे दे, जौन आटे, वो मेहरारू के चाउमीन लाए खवाई दे। तो हम जानत रहे, तब यार मोरे सुधारत गया, पैसा काम होए। नाट बोलाए न, तो खेते में वो घास लग गया। तो फिर लाद दी, दिक्कत होए तो। ससुर नाती मार अभी 1 घंटा बैठो का। बाबू, दे दे, दे। पतोह हुआ तो पहिल ना कुछ मांगे है, लाइक they दी, तबे तो जाने बड़वार है से। हाँ, तो पतोह कमवो करे के पड़े उनका खेतवा में। अरे, तो अबे ना जाए काम धाम करे, नई नवेली आए, आज चार आदमी देखिहैं जौन आटे तो फिर जानते हैं। तो नई नवेली है, तो कह दे मुँहनो बंद कह रहा, खाबो जिन करे। अरे यार, खाए ना तो कैसे जे? अरे खाना खाए ना। खाना तो खाबे करे, लेकिन अबे जानता है, टिकिया, चाउमीन, ये सब तो आम बात ही आटे। अब देखा, अब अपने जमाने में तो कबो खाए न होबे, हैं? ना, हम उपवास रहत रहे ना। अरे तो टिकिया थोड़ी, टिकिया खाए रहा, चाउमीन जमाना तब ना रहन बाबू, झूठ ना बोले, झूठ ना बोले अब। ससुर ना, चाउमीन हम खाबो नहीं करित। उ जौन जानता सड़ा मैदा बनत है, ओकर खाए बीमारी होत पेटे में, कुछ पता है? लेकिन हम तो खाई, हमारा पेट बराबर आ, तो है तो फूलिया या बीमारी तोहरे आए। ई खाए पी शरीरिया बेटवा, पहले जौन गुड़, बेर्रा, महुआ, ई सब खात रहे, तब आ शरीरिया बने, तब मेहनत ये करता है खेतवा में। हाँ, बहुत सही बाबू, ला दे तोका गुड़ 1 किलो, बेर्रा ला दे, ये सब खाया, हमका काम करेन के न होए। आ तू खा, तू शरीरिया बनवा ना, तब तो कमवा करबू। ना, उ सब हमरे हजम ना होए। ना, काहे तू जानता इलेक्ट्रिकल मशीन ही है ना, तोरे अंदर ना हजम होए। यार बाबू, अब देखा, पैसा लाओ, बात ना घुमावा करा यार, लावा। कै रुपया? 20 रुपये दे दे बस, ज्यादा नहीं। पैसा दे बेटवा, 100 रुपये। शर्त पे जौन काम कहबे तौन करबे। काम हम कुछ नहीं ना। हाँ। शर्त लगावा बस उहे। लगा लिया शर्त। चला ठीक है, हम पैसा भूमि गिराओ। हाँ। तू जितना जल्दी उठा लेबे, हाँ, उतना झाप तोका मारब। जैसे उठा लेबे वैसे ना मारब फिर। हाँ। मतलब जल्दी उठा ले तो ना मारबे? हाँ, जितना तू जल्दी उठा पाओ, उठा ले। जब तक ना उठा पा रहे, तब तक तुका मारब। हाँ, ठीक है, हमार का, तू गिरावा, गिराओ, पैसो गिराओ, बस देखा, तुरंत भाई हम उठा ले, खट से मारी ना पउब्या। चला। हाँ, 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 एकदम तैयार है। ई तो चिल्लर, अरे बाबू, चिल्लर आया। उठा ले। तू तो यार बाबू, हम तो कहीं नोट फेंकबे यार। नहीं, तोरी खाना मूरख है ना, लंठ है। लंठ नहीं, लेकिन लंठ के घोड़ी पैदा भा। मजा आए? अरे हम कहा ताई ना दे, हम 20 रुपये जिंदे होते यार, हमें मारे वाली कौन बात रही? मारे वाली बेटवा ये भी ना मारे, सीखा का? का सीखी? पैसा कितना में? अच्छा, अब समझ गए का सीखे का था बाबू। देखा, ये पैसा ऐसे गिरावत ही, एका उठा ला, ठीक है? उठावा। उठावा बाबू। का करे हम उठाई? अरे तो फिर हमहू न लेब, का मतलब है, रह दे। दे सारे, रह जाबे एकदम पागल का पागल है तू। ले सारे नहीं। अब मजा आए। ससुर नाटी का हो रे? आ तुहिन तो कहा कुछ सीखा, उहे सीखत रहेला बाप। सीख ली। मतलब तू बाप को मार के सीखत है? हाँ, अब बाप हो चाहे जे हो, अब अगर हाँ, गुरु गुरु होता है, चाहे बाप हो चाहे बेटवा, समझता? अब सिखावत आद, अगर ना सीखब तबो आपके अपमान ही है। ससुर नाती एका हम ना सिखावत रहे तोका। बताओ। ई सिखावत रहे कि कितनी मेहनत से पैसा कमाई जात। हाँ। समझा कि नहीं? ई बतावा, खेतवा में मेहनतिया करत है, पैसा मिलत का हुआ? अबे यार, मेहनतिया करी तो गेहूं, चाउर, धान जौन उपजत है, हाँ। जौन खाए पिए बचत है, तो बेची तो पैसा ना मिले। वही तो हम सोचे यार, हम अनाज गल्ला पैदा हो, साला कब से पैसा फराई लागे यार बाबू। अरे रह जाबे एकदम तू लंठ का लंठ है। चल अब जाते हम लावे टिकी बा, उ चाउमीन। जा सारे रहबे मेहर गुलम्मा एकदम तू, और कुछ करबे ना जिंदगी में अपने। साले नाक चला जाए कमाई धमाई कटो। ई भैया अभी तक निकलबे ना है भाई। हम कहे तनिक हमहू देख लेई। सारे हमका लागत कमाड़ा में बंद कर धरे यहाँ का। No, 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 no. का बा काका, काहे मारे? ई बताओ तो हमरे घर में का झांकत है? कौन ना काका, हम कहे ना। कुछ ना साले, तू चोरी करवाई होबे, हमका लागत है। अरे नहीं यार, चोरी ना करवाई है, तू तो ऐसे चिल्लात है जना जे सुना गाँव वाले कहाँ चोरे आए। तो का तू झांकत हो, पहले बताओ, का झांकत हो? बताओ ना, मुंह में डाल दे, बता दे तो, खा ले नहीं ते। अरे बताओ तो, सुनबे तो चिल्ला कम। हम कहे तो है नइकी पतोहिए देख ली। साले तोका पता लाग गए? नहीं, नहीं, पता ही ना लागे। गाँव जौन ता बेटवा कांड करे यहाँ, केउ पता ही ना लागे। सोचा था बाप पूत जौन अटे दबाई दी, ई दबे उबे ना। जानता है? जौन नाम कमाए के आए हैं। अरे तो का भवा, दुनिया में सबके बेटवा भगाए के लावत है। के के ले तो आए? हमरो ले आए। अपने गाँव के ले आए बा, बतावा, के ले आए बा? अपने गाँव ना ले आए बा, वो गाँव में ले आए बा, उत्तर पुराना में। अरे तो उनसे का मतलब है राजू, हमका अपने गाँव से मतलब है, बतावा। पता ना है, बिरादरी निया कि गैर बिरादरी निया। ए, होश में बोला कहत है। हाँ। गदेला, गदेला खान रहा। काहे गदेला खान रही, बतावत है? हमका पता नहीं ना। हम एक आध दो पंचायती में गा ही हमहू, हमरे इतना याद है, ठीक है। अरे तो बेटवा, बिरादरी निया काहे के जान भर इतना पों पों गंडा करता है यार? अरे हम पों पों गंडा ना करता ही, पूरा गौना वाले करता है, ठीक है। तो बिना तोहरे बताए कुल गौना भर ना हो गया, तू ही लोग के दोस्त हू। हाँ, बता, बता, हम ही तो आइए ही। उनका जैसे जानता है, पुरबाहिन का कह रहे ना, ये सब देखी रास्तवा में ले आवत उनका। तब तो जान लो फिर होई पूरा। होई ये का, पूरे गांव जौन आटे फैल गया है, फलाने जौन आटे गांव से बाहरे निकलवा। करे ही बताओ। हाँ। ससुर के नाती जब तोहका पहले ही पता रही बात, हमका ना बताए पाओ हूँ? पहले तुहिन ओकर दोस्त रहा, तोहका सब बताए रहा होई। और हाँ। साथे तुहिन करो मेला। अब मेला कहाँ गए? रास्ते से लौटाए देहेन। बता, बता। और हम ई सब बात पहले ना पता रही हमका, ठीक है? हमका बीचे में ना साना। और एक चीज, तू गाँव से बाहरे होए वाला है, तीनों जने। काहे कहो? अरे, जौन प्रधान हरे ना, सबके मुखिया रे मिलके ये फैसला करे हैं कि जौन आटे कि तो ये बैठकी करावे, जौन डांड बोला जाए डांड दे, नहीं जौन इनका बिरादरी से बहरे करा, मतलब गाँव से। अरे तो गैर बिरादरी थोड़ी ला यार, हमारे बेटवा। अरे मतलब गाँव जवार से बहरे करा, ठीक है। अबे आज तक अपने गाँव में सब ना बना, केवल तोहरे बेटवा करी बा। अरे अब का बताई यार, हम ना जानत रहे नालायक कह डाए हो। अब भाई बजटो ना है ना कि बैठकिन कह दी, खवाइन पियाई दी सबका। नहीं, नहीं भाई, काका, कुछ तो करे के पड़े, नहीं तीनों जने जाबे बहरे। चल भाई, प्रधान से मुखिया की अरे जान तो हाथ जोड़ गोड़ के जरूरी कह ले कौन उतरा। जा, जा। तब तो जौन आटे, पतो ले आए हैं, नहीं, नहीं। आ, तू हियाँ का करत गया, फिर ओकर बैठ के देखत है? अरे नहीं, उ तो हम बैठे रहे, तनिक जौन आटे, जात रहे, थक गए रहे। हाँ, तो उठा हियाँ जा। अरे जात है का तोरे जमीनी बैठा ही? अरे दरिया बगली बैठा है घर हमरे। तोरे घरे के नहीं ना, जा। चुपचाप हम जाते दुआरे बैठा, मगर देख लीन ना। हाँ, हाँ, जा। डंडा फेंक के मारब। जा, जा, तू मारे। बतावा, इस कंगाल हाँ सारे, हम सोचे एक दिन पनीर पूरी मिले, कहा था अबे हाथ गोड़ जोड़ब, समय लेब। दुल्हन रुका तो लिखता। का भा बाबू? ई कहाँ जाती है? जाते पूजा करे। अरे दुल्हन रह यू तो एकदम बुद्धू, एक बुद्धू जान ला। अरे मतलब पूजा करे के मतलब ई होत है कि अपने सास ससुर, अपने महतारी बाप के सेवा करा तो फल मिले, ई पूजा करे फल ना मिले। हाँ, तोका एक उदाहरण देत ही, गणेश भगवान के जानत हू ना? हाँ। उनके दुई भाई में शर्त लाग रही, जब उनके शर्त लगाए रहेन कि जे ज्यादा सबसे बुद्धिमान होए, तो मतलब ये शर्त रखे रहेन कि पूरा जे घूम के आए दुनिया, वह सबसे बड़ा ज्ञानी बा, बुद्धिमान बा। तो गणेश भगवान का पूरी दुनिया थोड़ी घूमे रहेन, तो अपने महतारी बाप के घूम लेने, सबसे बड़ा ज्ञानी उन्हीं होइ गएन, और एक जने पूरा दुनिया घूमत रह गएन। यही बिना कहत है कि महतारी बाप को सेवा करा, ओसी अच्छा फल ना मिले, वह जान ला पूजा या तो है। कुछ समझू कि ना आए? हाँ बाबू, समझ गए। हाँ, तो बस। ई का बा? ए बाबू, तुइन तो कहे महतारी बाप का सेवा करे के चाही, इब न जात रहे जल छोड़े, हम आपे के ऊपर छोड़ दीन। अरे तो तोका सेवा करे के कहे, पूजा करे के ना कहे। अरे जब पूजा करे तबे तो सेवा करब। अरे भगवान, कहाँ से, कहाँ बाटे रे? का हो बाबू? आई, ई कैसे नहात हा राजू ठंडिया में तू? ससुर के नाती, नहात ही हम? तब? इनका लाए बाटे जो इनके कुछ दिमाग उमाग कहाँ है? केकरे? नहीं के कि बहुत दिमाग है, तोका का पता भाई, का तोका पूड़ी सब्जी बना के खवावे, दाल भात बना के खवावे, सब दिमाग है। ससुर के नाती, तोका ना कहत ही हम। तब? यही जौन दिमकवा देखत है, ये हमार पूजा करे लागी। तो अच्छी बात यह है, तोहार ना पूजा करत के के करे, बतावा? अरे तो सेवा करे, वह पूजा होत है। ई ना आग पानी डाला, जल छोड़ा, ई हमरे ऊपरा। अरे, अब होई गयो, होई गलती। अरे, काहे गलती करती है तू? ए नहीं केन पूजा के हमा करे के चाही महतारी बाप के, तो महतारी बाप नहीं तो है ना, नहीं पूजा कइ लीन हम। अरे, हम कहे सेवा करे के चाही, तो जान ला पूजा के फल तोका मिलता है। चला, कौनो बात ना, ना, गलती होइ गया, एक काम करा, जा तू घरे जा, जा। गलती ना, सब होइ गया, बता, बता। अरे, धीरे बोला यार, ई बगल के देखा, खेते बारी के सब आदमी देखता ही है, हाँ। देखा था तो उनका सहूर कुछ सिखाइ द्या। हाँ, हाँ, सिखा देबे, अब टाइम लागे। टाइम लागे। ये सहूर एक दिन हमका बोर दिहे कौनो चीज, बताओ तो ले जाके हमका टंकी में बोर देंगे। आ तो काहे का इच्छा बतउबे करबे कि टंकी में बोर दें? अरे तो हम उनका रोके ना कि जिन जा पूजा करे। हाँ। हम उनका ज्ञान बतावत रहे, ज्ञान, कुछ सहूर। अरे तो तू बड़का ज्ञानी बनत हा, जे बड़का ज्ञानी बा ए संसार में ना, उहे जान ले गड्ढा में गिरत हा आजकल। मतलब ज्ञान सहूर न बताए, हाँ? ना। तो सुबह अपने मन का करा, जौन मन कहे तौन। का अपने मन का करता है, और कुछ सुनता है कि नहीं? का सुनी, का? गाँव भर में कुल चर्चा होइ गया, फलाने बेटवा मेहरारू लइके आया, ओका खवाए दे आराम से बैठ के, समझता है कि नहीं? ससुर के नाती, हमसे ज्यादा तू ना सुनती है, तोका साले का पड़ी है? तू तो लायक घूमत आ, उड़त आ। हाँ। अबे जितने हमार होत क्या है, कुल जौन में जाता है, जौन कोलिया गलिया में। अरे तो का करे कोलिया गलिया में जाता? जिन जा, तोहरे कौन इज्जतिया ही है? नहीं, तोहरी खानोई घर में चूल्हो में बैठे रही ने, काम धाम ना रखे खेते बारी में। चूल्हा में क्यों ना आए, जानता है कि ना, कमरा में रही थे। कमरा में रहता। ससुर के नाती, पैसा तू इनसे ले बैठकी की पूरा, जान ला खर्चा जब नहीं लागे। ओका लायक दे चाहे जहाँ से। ठीक है, बेच देबे, दुई बोरी ले जाए के लायक दे देबे। का बेच देबे रे? का बेच देबे? अरे या नजवा और का बेच के कहाँ से लायक देई फिर? ससुर नाती तोका उहे देखाता है, खाबू का जौन अपने नानी के लाए बाटू? नानी? का खाबू उनका? ऐसे पैसा दे जा, टिकिया चाउमीन बर्गर लायक दे जा बस। ससुर के नाती तू, अब भाई तोका हम जान ला, हम काट ही जाऊ आज, काट। हाँ, कुल्हरी पाट के रख्या। साले नालायक। अरे आज दिमाग खराब कर रहा तू इनो परानी।